साझे से नाच देखे गइला बारात में, भइल बाड़ा हेहर अपन मेहर छोड़ी रात में, ओनिए क देला भोरा हरिया। अरे, ई तो फोन आवत बा। हेलो, अरे अबे फोन मत करा, ठीक है? अगर कतौ चला जइहैं तो हम खुद फोन करा, ठीक? हाँ, ठीक बा। ए, कहो। पानी खोला है मशीनी पर। हाँ। और जाती हम बेरावे। अच्छा। और तई लोटा पानी लेके आओ, दिन भर मोबाइल मत चलावी, ठीक बा? अरे जइता काहे ना, जितना जात ना उतना कहे के जात है। भुलाई मत कहत है, अब जाती हम बेरावे, लेके आओ पानी फट से, हम जाती। बहुत ज्यादा पियास लागत है, लेके आइला पानी। हेलो। का हो करेजा? का हो, कहाँ है? अरे यार, हम कितना बेचैन रही हरदम तोसे फोन बतियावी ना। वो कहाँ मोटका सरवा, कहाँ गए तोहार आदमी है? तू नदी गाड़ो गाला खेत बरावा। खेत बरावे गए हो? अरे सरवा, तब तो जल्दी जल्दी तब तो अउबो न करे यार, तब हमसे खूब देर तक बतियाऊ ने। हाँ, और का? आज तोसे बतियाई बिना पूरा खलियाए ही। हाँ, हाँ, और कुछ कहत होत ना रहा, शंका उंका तोरे ऊपर ना करत? नाही, ऊ का शंका करे? ऊ जानत ना कि रील बनावत है ना, यही से। हैं? ऊ ना मोटका शंका करेला। हाँ, तब ठीक है, देखो शंकाए उंकाए न जाए सरवा, नहीं तो मोटवार हो, हमका एक ही पड़ाका मारे त हम मरा जात सुटुक्की बाटी। अरे नाही हो, ऐसे कैसे मार दी? अच्छा, ई पहले बताओ, का करत है? अरे हमहू जौन हो बहिन के सोवा रहे हैं, सोवत सोवत तोहार याद आई, सपना देखी ना, तो सपना में जौन जना हम तुसे ने, हम और तू जना एक ही प्लेटफार्म पे जौन हो बैठा ही और खूब बतियावत ही, हैं? अच्छा। हाँ, रेलवे प्लेटफार्म पे जैसे वो बनारस वाला प्लेटफार्मवा ना हो? हाँ, हाँ, हाँ। वैसे लगत हो बनारस वाली प्लेटफार्मवा बैठा ही, हम तू जौन हो खूब बतियावत ही, अगली बगली जौन हो क्यों ना हो, खाली हम ही तू हो, एको ट्रेन फ्रेन ना हो। अच्छा। तब चल चली जा, नहीं कहा दिन घूमे बिना। हाँ, हम सोचत ही ना एक दिन जौन हो तोहार आदमी कत्तो जाए सरवा, ओके एक आध दिन ना जौन हो भेज दे अपने नैहरवा के दे, जे सड़ुआइनी से मिल जाओ सारी सी। हाँ, ई बतिया सही, लेकिन जइबे ना कर तू हो। ओके कत्तो भेजम ना जाए। तुरंत सुना हमार, हम बताई तो दिमाग बताई, सुना हमार बात। ओके कह देना कि पहले अपने बहिनिया फोन करके कह दे कि जौन हो अपने जीजा से एक आध दिन फोन करके बतिया ले और बुला लो, नहीं एक आध दिन जाए नैहरे घूम के आओ तोरे, तबले यार हमसे घूम के आ जा। सही कहा था। अच्छा, कुल छोड़ा, खाना वाना खाया पिया? अरे, तुमसे बात हो जात ना, जान हमार करेजा, तो जान ला कि हम जी गए और हमें खाना पीना कवन जरूरत हो, पागल हो तू। हेलो। अच्छा, ये हमार खाना तो पूछ लो। हाँ। अब हमार पहले बात सुना, मेले बाबू ने थाना खाया कि नहीं अभी? नहीं, थाना खा ली मैं तो। अरे, मेला बाबू कैसे है? ठीक है। अच्छा, अच्छा, थोड़ा बहुत हमहू सुनी था ना, कुल जौन हो लड़किया बतियात हैं, तो हमरो मन कहत है अंग्रेजी में बतियाओ तोसे। तो बतियावा ना। हाँ, तो और बताओ, कैसी हो? ठीक हूँ, आप कैसे हो? हम एकदम जबरदस्त हैं, तुम्हारी याद में एकदम मस्त हैं। हम भी वैसे ही हैं, जैसे आप। चली पानी बेराई ले, ये ओकर आदत हो खराब। देखी गेहूं तो सरवा एकदम झुराई गया, भर ले। चली खेत बेराई ली, नहीं रह जाए, झुरा जाए। हाँ, होई तो गया है, होई गया है बच्चा थोड़ से। कहो यार, 2 घंटा होई गए के फोन करत ही, उठावत नाई बा। 2 घंटा होई गया, 1 बीघा खेत लगभग हमार बूड़ी गया सरवा। कहे रहे लइके आई पानी, लोटा समय से पियाई दी हमें, अबे तक आयस ना, ओकर आदत हो खराब। रुका, फोन लगाई के। यार, बड़ा व्यस्त व्यस्त बतावता। लगत कौनो से बतियात का यार? फेर से लगाई। फेर बतावत बिजी सरवा। उका घर में चलत हई, अब देखब इनकर हम का करत हई। इतना कहे रहे पानी लेके आई। चलत हई, फोन लगावत हई, उठावत नाई बाटी। आज इनकर हम मन बढ़िया निकालत। पियास लगी, कब्बे से कहत हई, फोन ना उठावत। का हो जानू, बोला। अरे हमार जान, ऐसे जिन कहा करा ना, हम कौनो दिन मर जाब, हमरे हार्ट I है, इतना प्यार से मत हमें जानू कहा करा। आ तू मर जइबा त हम कैसे रहब? अरे ऐसे कहा थी, मरब ना, पागल भऊ तू। तब कहिया अइबा मिले बिदा हमसे? ए! हाँ? पानी मांगे रहे तोसे हम, पानी मांगे रहे खेतवा में, ई का करत हऊ? कहे लोटा पानी दे, पानी ना दे सकिन है, किसे बतियात रहते हैं? तोरा ढेर कान हुआ, तू ढेर सुनत है का? ई फरसवा मारा बा, बोलबू ढेर का हमें। कितना बजे मरबा? मरबा, रुका भाई, बाबू बुलावा थी, तोके बताई था हम। अपने सहेली से बतियावत रहे। भाग जो तो अपने नैहरे भाग अपने जल्दी से। काहे भागी नैहरे? अब तोके यहाँ ना रहे के बा। का करे है कि ना और हम रोज के देखत रही है, रोज के। बाबू बुलावा थी, अब तू जा, तू जो अपने घरे अब यहीं से। हम घरे ना जीबे अपने। ए बाबू, बाबू, देख ला, आज पकड़ाई गया हो। खेत बेरावत है, ई बतियात फोने से। बाबू, आवा, पकड़ाई गया हो आज ही। का सारे नटई फाड़त है सारे, हाँ? बाबू, हम गए खेत बेरावत है, कहे पानी लेके, पानी ना लेके आए। फोने में बतियात बा, कब्बे से हम देखे बाबू। अरे बप्पा रे बप्पा, अरे कतौ बतियात हो, नैहरे ओहरे। मोबाइल दे हमें। कैसन मोबाइल हो? देखाई बाबू को अपने हम। का देखइबा अपन बाबू के? अरे केकरे ना, कैसे बतियात हो तू? अपने सहेली से बतियावत रहे। तोहरे आज मन करे कह दे, दे मोबाइल पहले हमें दे। कैसन हम तोहरे मन का कह देबा? अरे रह जो सरवा, मोबाइल हम देवावत है, कैसन चिल्लात है सारे, कतौ बतियावत है हो। तो है का राजू, पूरा एकदम इज्जत धो दे आई। हाँ, इज्जत धो दे है ये। अरे बप्पा रे बप्पा, अब सरऊ अपने भोगा लेके हमें का बड़ा बाबू, मोबाइल दे हमें, मोबाइल दे हमें। बाबू देखा, ये देखा बाबू, या देखा, राहुल नाम लड़के से नंबर सेव बा। करे राहुल के हवे? हाँ? कहाँ बतियावत है फालतू, जो है करे तोर बियाह भा हो, जो है आदमी रहते हुए उल्टा सीधा काम करता है तो। वो हमरे जीजा हैं। के रखे जीजा है ना, के रखे जीजा के यहाँ जाए तब? अरे बप्पा, बप्पा, जीजा और निपोरी से बतियावे कौन जरूरत है तोके, जौन है तोरे आदमी खुद, अब तैं जौन है दूसरे बतियावत है। हाँ? अहो बाप रे बाप, इतनी मनबढ़ होइ गऊ तू। ला मोबाइल तू बाबू ले दहा में तब तक। अरे मोबाइलिया तो हम ले ही लेबे, लेकिन जौन है और फोनवा केहू का हम कैसे उठा उठा रे? अरे तब अब हाँ फिर फोनवा करे तब वो। हाँ? अब कुछ ना जाए तो हम इनके रखब उखब ना। हाँ, मोबाइल ना ले फरऊ। अरे बप्पा रे बप्पा, घरे सारे ई जीव का आफत का हमें टिनटिनिया दे दे सारे। मोबाइल दाम। हटे, हले, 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 ना बाबू, ऐसे बतियाई, ऐसे बतियाई। अरे यहीं के लहर रहा देते न, काहे के मोबाइल बड़े परेशान है। हमार मोबाइल हम ई खरत, हमार मोबाइल। अरे सरवा, मोबाइल दे दे, मोबाइल दे हमार। मोबाइल। तू मोबाइल ज्यादा मतलब है, हाँ? अरे हो, हो, काहे देखा है? अरे भाई, अरे बाप रे बाप, अरे बाप। तोहू रहा, अब बाप बेटा वही दुनो रहा। अब हम घरे में अइबे ना करा। ई ना बाबू। हाँ, सारे नहीं देते हमरे लगे से। अच्छा, हमें सरऊ तू बाबू छोड़ दिया, बाबू सरऊ नहीं तो बाबू, बाबू कहे हन, और हमें सारे बेमतलब के बोला के मरवावत है सारे से। हाँ, सारे नहीं तो घर छोड़ दे, जैसे ऊ चली गो से तहूँ चला जो सारे घर दुआर छोड़ी। तोरा के रहे ना रहे, हमें कौन फायदा बा? हाँ, तो भूजा भर रख ले, तब जाके भूजा। हट सारे, हट, हट सारे। झूठा हम मरा ये बिना मतलब के सरवा।